पतोहिया, ए पतोहिया, नीचे आओ तो लड़का लेके। मोटका, दखिना, ललका आवत होइहैं, सोहर गावे खातिर बुलाए रहेन। कहन लाओ, ऐसे सोहर गाए लेब, ऐसे लड्डू बाँट दियब। हाली आओ नीचे। का बताई बहिनी, आजकल के पतोहन का तो जुग भर लागत है मेकअप करत। सोरी थुथुनिया सब देखियो, मुँह बनाए के चली आई हैं। हे बहिनी, यही होठवा मा का जानी का लाल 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 लगाए लेथिन, जैसे सोरी थुथुन जैसे गुह लबेड़े हुआ ढड्ढू जैसे। हे पहटा, तार मामी आवत नाहीं बाबू के लेके? आवथिन मामी, नानी आवथिन। अच्छा, तू सीढ़िया पे खड़ी बाढ़ो ना, नीचे उतरो, हियाँ आओ, जल्दी सभे आवत है, अपने महतारी को गोहराओ। हाय रे दादा, ई कौन व्यवहारवा बाँध लीस रे दुल्हनिया? मम्मी, बहुत अच्छी लागित है ना, बहुत खूबसूरत लागित है ना। आजकल के ई ट्रेंड है, फैशन है आजकल के ई। जैसे नाउन देखात हूँ नाउन, अबे सब अउते होइहैं। घिसियावन के अम्मा, ए घिसियावन के अम्मा, कहाँ हियो? मोटका बहिनी, अंदरवा चली आओ, यहीं बैठी हन। अरे चाची, तू तो पहले बैठी बैठी रेडी है। हाँ, हाँ, तो का करी, अगोरत रहन तोरे लोग का, बहुत लेट होत रहा, तो हम कहन लाओ पहले हमरे सब बैठे बैठा जाए, तब तक अउते होबू। देखियो, आई गई ना, जैसे बैठन तैसे। चाची हो, नतिया तो तहार बड़ा सुंदर है, एकदम गोलू मोलू है। अरे मने काहे सुंदर ना होई, हमरे घिसियावन के तरह सुंदर है, तैयो तो सुंदर रही है। यही नाते पहले से करिया करिया टीका लगा दिए रहन, जानत रहन मोटकी आई थी से तुरंते हमरे नाती का नजर लगाई। हे जीजी, पतोहिया देखत हू कई रकम बार बांधे है, जैसे चोरा का। हे दुल्हन, ई तो तू बड़ा स्टाइल वाला बार झारी है, ई कैस बार झराई हुआ? ना चाची, बड़ा सुंदर लागत है ना, आजकल के स्टाइल हुआ है। जब पहले जमाना मा ना हमरे लोग के लड़के छोट छोट रहे, और हमहू जब छोट छोट रहन तो हमरे माई ऐसे बार बांधत रही कि कहूँ बाझ ही ना जाए। और दुल्हन, तारो बरवा बाझत है का? अच्छा, तोहरे लोग जूरा, चिमटी और रबर के बारे में बतुआए आए हुए कि सोहर गावे आए हुए? गाओ सोहर, तनी मोटका धमकाओ तो। अरे हाँ चाची, गाइब काहे ना, गाई थे ना, मने गवही तो आए हैं। अंगना मा ठाड़ भइन भौजी तो नंदी से अरज करे, नंदी से अरज करे हो। धीरे धीरे कमर पिराई, कोठरी हमरी लीपव, कोठरी हमरी लीपव। इतनी बचन सुनी ननदी तो भौजी से पूछे, तो भौजी से पूछे हो। भौजी कहवा से गोबरा मंगाई तो कहवा से जलनी री हो। गाभिन गैया के गोबरवा तो गंगा जल के पनिया, तो गंगा जल के पनिया ई हो। ननदी हाली से लीपव कोठरिया, करिहवा पीरा उठी है, करिहूँ पीरा उठी है ई हो। आधा घर नीपे ननदिया, आधे में ठान ठान, आधे में ठान ठाने ई हो। कि भाभी हम लियब तोहरी तिलरिया, कोठरी के लीपवनी, कोठरी के लीपवनी हो। एक नोट दिहिन बाटे भौजी तो दूसर है नोटवा, तो दूसर है नोटवा हो। ननदी लयली औ कोठरी लीपवनी, तिलरी नाही दियब, तिलरी नाही दियब हो। यतनी बचन सुनी ननदी तो उठ गई ठड़ भइन, उठ के ही ठड़ भइन हो। के बाबा चलहु ना अपने महलवा तो झगड़ा छोड़ावो, तो झगड़ा छोड़ावो। अरे मोटका, बहुत बढ़िया सोहर गायू, बहुत बढ़िया गायू। हे ललकी, तहूँ एक ठो गाई दे। अच्छा चाची, गाइत है। रोई रोई कहली बझनिया कि सुनो हो जितिया मैया हो, के मैया कौन बरती हम करी कि गोदी हमरे लाल के लेओ। सब सखी ललना खेलावे तो ललना दुलारेली हो। हमरो तो मन अब तरसे, ललन हम चाहिनी हो। सासू ननद करे जुतिया तो तोहरे पूजन करे हो। ओ मैया हमहूँ जे ठाढ़ी अगनवा हमर गोदी भरऊ हो। बाझिन के सुनि के रुदनवा तो जिती मैया ठाढ़ी भइन हो। मैया बेटी के पोछे असुइया तो दुख सुख पूछेनी हो। के बेटी जुतिया बरत तू करो, ललन तोहरे होइहैं हो। के बेटी जुतिया बरत तू करो, ललन तोहरे होइहैं हो। जुतिया के व्रत बड़ा पावन, बहुते कठिन व्रत हो। बेटी विधि से ही कर तू पूजनवा तो पूरा अरमनवा हो। निर्जल रहि के निराहार तो जुतिया बरत करियो हो। ललना होइहैं अमर तोहरे गोदिया मा, जुतिया बरत करो। ललकी, ते बहुत बढ़िया गाना गाइस जुतिया बरत के बहिनी, बहुत बढ़िया, मन खुश होइ गए। अब दखिनही तहार बारी हो, हाली हाली गाओ। लागत है गवाए गवाए मार डरिहैं का, पनियो नाहीं पूछिन, और लड्डुइयो अभी तक नाहीं लाइके धरा है। सब काम काट के इनके यहाँ गावे आए हन। गाओ हो दखिनहा, छोटे भरे गाय जो हाली से, तब चला जाए, काहे बड़ा काम है, अब पनिया के पानी दिए का हम्मे। का हो मोटका, काहे छोटे भरे गई हैं? अपना दुनो जनी कढ़ाई, उन्हें काहे छोट भरे बतावत हिउ? नाही चाची, घरे खनो बनाए के नाय आए हैं, और जिज्जी का भैंस गोरू देखे के है, हमें दो जनी खाना बनावे का, खनो नाय बनाए हैं, वैसे चली आए हैं। अब बूढ़ा से बतावो नाय गवा गए है, वैसे आई गवा गए है। अच्छा तबो दखिनहा एक ठो मस्त के गाय दियो। अच्छा जीजी, गाइत है। हमरे तो हुए नंदलाल हो, चली आना ननदिया। हमरे तो हुए नंदलाल हो, चली आना ननदिया। चांदी का गहना ना लाना मोरी ननदी, चांदी का गहना ना लाना मोरी ननदी। हमरे सोने का रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। थाली अउ लोटा ना लाना मोरी ननदी, थाली अउ लोटा, थाली अउ लोटा ना लाना मोरी ननदी। हमरे तो चांदी के रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। सूती का कपड़ा ना लाना मोरी ननदी, सूती का कपड़ा, सूती का कपड़ा ना लाना मोरी ननदी। हमरे तो रेशम रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तो रेशम रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। लड़का अउ बच्चा ना लाना मोरी ननदी, लड़का अउ बच्चा ना लाना मोरी ननदी। हमारा तुम्हारा त्योहार हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चली आना ननदिया। वाह दखिनहा वाह, जब आखिरी टाइम आवा तू तो मारे झनकार मार दिहू। बस तनी भर नाचिउ नाहीं दखिनहा, इहे कमी कइ दिहू। अरे चाची, नचबो करतेन, औरो सौकेरे आई होतेन और पूछ पछोर के आए होतेन ना, तो जवन ठुमका लगवतेन, जवन ठुमका लगवतेन कि का कही। पर तो चाची का करी, आज हमरे बहिन आवत हिन मुंबई से ना, और कहूँ चली आई हैं, हम ना रहा, ताला मारा रही घरा, बूढ़ो नाई हईन। यही नाते चाची, हाली हाली चाची लड्डू वड्डू बंटवाओ, हम चली। अच्छा बहिनी, अब अपने बिटिया गोहराई थे, लावत हिन लड्डू।